हाँ हाँ भैया, टिकट मिला है, टिकट मिला है। भैया, तो बतावे कौने पार्टी से आपका टिकट मिला है? कौने पार्टी के वोट दिए का है? अरे बता दे, तब तो हम जानब। अबे सुखवा, कौने पार्टी से टिकट मिला है बे? यार भैया, हमका तो इहो ना पता है। सुखवा, यादव से पूछ कौने पार्टी से। तो अबे टेलर रहन हो, अबे पूरी पिक्चर बाकी नहीं है। वीडियो देखे से पहले भैया ये चैनल को सब्सक्राइब कर लिया और नोटिफिकेशन ऑन कर लिया, जैसे हमार पहले कॉमेडी वीडियो तोहे लगे पहुंचे। अगर भैया वीडियो अच्छा लगा तो ठोक दे एक लाइक, देखा चाहिए और कमेंट करना ना भूला। अरे राम हो, बहुत जड़ात है। अरे यार, बर्फ जाम गए लागत है, इतनी तेज हवा चलत है, ठिठोर दीन है। सारे का हमारे फाट के चार होइ गया है ठंडी के मारे भाई। बैठा ही घामे में घाम लेत। बनवारी भैया, राम राम, राम राम, का हाल चाल है? अरे यादव भाई, राम राम, राम राम। सब बढ़िया है। आवा बैठा। कहाँ जात है यार यादव? ठंडी तो बढ़ गया है यार। बिना जाकेट ओकेट लहाए है, लेकिन टोपी ना लगाए है। अरे यार यादव, तई ओढ़े बीढ़े रहा, ठंडी बहुत है। का बनवारी भैया, एक बात बतावा, कहा तही यार, चुनाव टिकटवा तो मिल गया है यार, तो काहे लेट करता है? न प्रचार करे निकलता है, न रैली निकालता है, एकदम सापुट मारे बैठ गया है यार। यह माहौल है, चल के तही के रैली वैली निकलत्या, अब निकाले के सीजन रही तब तू बैठा है साल ओढ़े। कहा तही यार भैया, चला कौनो गाँव में चला प्रचार करा, नहीं तो यार हमरो बहुत बेइज्जती होई यार, हम अगली पार्टी में चला गए होई तबो। कहा तही चला निकला आप जल्दी। बहिन यादव एक नंबर बात करा, हम यह आज सोचते रहे, आज सोए ना ही, आज पूरी रात यह सोचे ही कि कौने गाँव में चला जाए। सुखवा का बोलावा, पुत्ती लाल का, यादव का, छेदी काका का, हमरे आए हैं मौसिया, उनहु के लिया ली। सब जने चलावा चली जाए, कौनो गाँव में हिल के प्रचार कीन जाए। अब यार यादव बहुत सटीक बात करे हा, ए पर मन कहा था तोका एक कप चाय पिया दी। ए पड़वक माई, यादव चाय लाओ तो जल्दी। यादव, छेदी, पुत्ती लाल, सुखे, सबका फोन लगाई बुलावा। फोन लगावा, कहाँ बाटेन सारे? केका फोन आवत है यार? चैन से यार झाड़े ना करे देत है यार इसे। केका यार? हेलो, सुखवा, कहाँ बाटे रे? सारे जल्दी आओ, बनवारी भैया बुलावत हैं। अरे चले कहा है, रैली फैली में प्रचार करे चले कहा है। जल्दी आओ। अरे यादव भैया, अबे यार, तई यार है बगिया में तनी झाड़े करे, झाड़े कई के नहा धोई के आवत ही। बस 5 मिनट लागे। बनवारी भैया कह जा, गरमा गरम चाय, बिस्कुट मंगाए रहा, 5 मिनट में आवत ही। जब देखा तू सारे झाड़ेन करत रहा था। हाँ, छेदी काका, पुत्ती लाल और दो चार लौंडा के लिया के जल्दी आओ। हम बनवारी भैया के यहाँ पहुँच गया ही। जल्दी आओ। चला ठीक है यादव भैया, बस तुरंत हे या पहुँचे। बस 5 मिनट के अंदर बनवारी भैया के यहाँ हे या पहुँचे की। बनवारी भैया, बता दी नहीं, सुखवा के बता दी है, झाड़े करत रहन, सार आवत है, कहीं 5 मिनट में पहुँचत ही। अब तुहू जा भैया का कमरी उमरी बहावा, नहा धोए के तैयार हुआ, चला चली जाए कौनो गाँव में, जल्दी चला। यार यादव यार, इतनी ठंडी यहाँ यार, कहाँ तहाँ नहाई ली, यहाँ हम मुँह न धोउब, चलते ही ऐसे कुर्ता पैजामा पहिन लेत। मौसिया आए हैं, उनहु के लिया चली का? यार, रणनीति तो बहुत तगड़ी करत है नो। कहाँ लिया चली मौसियों का? ये घरे बैठ के का करिए? खियावत है कुछ काम है लगी की। यार, बनवारी भैया यार, तोहका ज्यादा जूड़ी घेरे है यार। इतनी ठंडी नहीं है, जाए के नहाए लेते हैं, दिमाग फ्रेश हो जात, फिर ओकरे बाद पूरा दिन टहरते नहीं। अरे मौसिया आवत हा कि जाई हमसे, तोहरे चक्कर में लखत ही। अरे तई जल्दी चला आवा। हाँ, यादव, हाँ, देखा ठीक है, नहाए नहीं यार, हम कहे यार इतना ठंडा पानी है के नहाए। हाँ, चला एकदम तैयार ही। कहाँ गए उन्हन? सुखवा, पुत्ती ललवा कहाँ गवा? उन्हन नहीं आए का? सारेन के जब चापे खो तबे सारे दिखाई पड़त हैं। आवत नहीं यहाँ। लागत है जूता निकाले के पड़े उनके सबके ऊपर। उन्हन सारे बहुत बड़ा था अब। यार भैया यार, तोहरे मौसिये लेट का था। हुआँ सुखे, छेदी काका, पुत्ती लाल, आ सब आए के खड़ा हो गया हाँ। टोपी ओपी लगाए, झंडा उंडा ले हे। तू ही ना हो, तोहरे मौसिये लेट हा। चला जल्दी। का बनवारी बेटवा, अगर आए न होई तो पता न लागत कि चुनाव लड़त हा। बतउबो ना भया एको दाईं कि मौसिया चुनाव लड़त ही। बतावे के रहन यार तोहका। आइ जाई पहिले, कहीं प्रचार उचार करवाई की तहार। अरे मौसिया काहे बताई इतना यार तोहका। चुनाव के टिकटवे ना मिला रहन, ई तो अब मिला तो तोहू आइ गया। नहीं तोहरे लगे बस फोन करवाइन वाला रहे कि मौसिया आ जा, टिकट मिल गया है अब। चला, छेदी काका, कौने गाँव में चला जाए? यादव, कौने गाँव में चला जाए हो आज? आज जौने गाँव में कहा वहीं में चला जाए। हाँ, बिना सबसे मिले आवा ना जाए, आज चाहे जौन हो जाए। अरे मौसिया, प्रणाम, प्रणाम। कहत ही मौसिया आया नहीं सबेरवा। हम लखत रहे चाय बनवाए के कि मौसिया अइहैं, ना समनवा लाया हमार जौन लाए रहा। अरे मौसिया, सब बनवारी भैया के दइ दिहा का? हमका लागत है हमार सारा सामान दइ दिहा मौसिया। अरे सुखे बेटवा, तू चिंता जिन करा यार। तोहरे बिना ऐसा होइ ना सकत कि तोहरे बिना हम सामान न लाए होई और बनवारी तो देबे न करब। तोहरे घरे कल आउब, कल तोहरे घरे आउब, बढ़िया चाय, पान, गुटखा। अरे मौसिया, चला, वहीं चला जाए। चला, सामानवा लइला, चला जाए। हाँ। सुखवा, सारे तोहका हम बाल के बहाय देब। सामान जरूरी है कि प्रचार करब जरूरी है? सारे चुनाव का प्रचार होत है और तू जाए के बात करता है। बाल के तोहका हम बहाय देब तोरी सुखा की। और मौसिया तू, तोहका दूसरे खिया के चाय पान करब बहुत जरूरी है। यहाँ चुनाव के प्रचार चलता है, ई जरूरी ना है। जा, जा पहले खाइन पियावा। इतना सबेरे खियाए चाय, बिस्कुट, नमकीन, दबाए के खाएन। अबे वो कहत है चाय पान के कमी है। चला बहिन, कौनो गुमटी बैठा के तोहका चाय पान कराउब बकायदे। पहले चला, पहले चला प्रचार कइ लीन जाए थोड़ा बहुत। अरे बनवारी बेटवा चला यार, हम कहाँ रोकत ही, हम तो मजाक करत रहे। कि ना यादव, पुत्ती लाल, बोलत नहीं यहाँ। एकदम रैली के जयकारा लगाओ तो, कैसे बोला जात है? सुखवा, बोल सारे कैसे बोला जात है? बनवारी भैया जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। कोई नहीं है टक्कर में, बनवारी पांड़े के चक्कर में। क्यों पड़े हो चक्कर में, बनवारी पांड़े के? बनवारी पांड़े जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। बनवारी भैया जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। बनवारी भैया, वह हुई सामने वाले गांव में चला चली जाए, वही एक ही चाय की दुकान यहाँ है, पहले वही चाय पान कीन जाए, तो फिर ओकरे बाद गांव में हिला जाए। हाँ, ठीक है, चला हुई, सुखवा, चल सारे हुई गांव में। अरे सुखवा, अरे सारे नारा लगाओ, वह देख एक झुंड आवत गया है। अरे सारे जल्दी नारा लगाओ, वह देख गाँव आ गए सारे। जल्दी, जल्दी नारा लगाओ, जल्दी जल्दी मौसिया, जल्दी नारा लगवाओ यार। बनवारी भैया जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। बनवारी भैया जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। बनवारी भैया जिंदाबाद। अरे भैया राम राम, राम राम। हम बनवारी पांड़े, चुनाव प्रत्याशी, आपके इधर से हम चुनाव लड़ रहे हैं। आप हमें वोट देकर जिताएं, हम आपके गांव में विकास करेंगे। ए भैया राम राम, राम राम। वो सब तो ठीक है, वोट तो देंगे ही हम लोग। ये बताइए, आपको टिकट मिल गया है? आप टिकट पा गए हैं? अरे हाँ हाँ भैया, टिकट मिला है, टिकट मिला है। भैया तो बतावे कौने पार्टी से आपका टिकट मिला है? कौने पार्टी को वोट दिए का है? अरे बता दे तब हम जानब। अबे सुखवा, कौने पार्टी से टिकट मिला है बे? यार भैया, हमका तो इहो ना पता है। सुखवा, यादव से पूछ कौने पार्टी से मिला है। अरे बनवारी भैया, हमका तो नहीं पता है कौने पार्टी से मिला है। चुनाव तू लड़त है, जानब्या तू कि हम जानब? हम तो प्रचार करे आए ही, यादव बैठ के चाय पियत है दुकानी पे। बात तोरी तो, कहा मौत होए सारे, तू आए हा प्रचार करे, तोका बे इहो ना पता है कौने पार्टी से हमका टिकट मिला है। यार भैया यार, अच्छी बेइज्जती होती है यार, हमका बे इहो ना पता है कौने पार्टी से टिकट मिला है हमका। चला आए है वोट मांगे यार। हाँ, कैसे करी, रुका एक दिमाग लगाओ। अरे भैया, अरे अपनी पार्टी है, अपनी खुद की पार्टी है। हम लोग निर्दलीय लड़ रहे हैं, अपनी स्वयं की पार्टी है, स्वयं की। हम लोग जब चुनाव चिन्ह मिल जाएगा तो आपके यहाँ आएंगे बताने। बस हमें याद रखे रहना, बस बनवारी पांड़े को याद रखे रहना। अरे वोट हम ही देना बस। अरे पार्टी जान के क्या करोगे भैया? चलो ठीक है भैया, ठीक है, याद रखेंगे, याद रखेंगे, वोट आपो को ही देंगे बस। देखा तहा लल्लू भैया, अबे इनका सबका पता ना आया है कौने पार्टी से टिकट मिला है, चुनाव लड़ा तहा, वोट मांगे आया। अरे रामदीन यार, मजा ल्या बस, देखा कैसे मजा लेता है भाई। सही कहा तहा हो, इनका अबे ना पता है कौने पार्टी से टिकट मिला है। ओ दोनों जने का भाई खुसुर फुसुर करे हा? अरे हमहू तो बतउब्या। अरे कहा तो वही यार, तोहका टिकट मिल जाए बताउब, काहे परेशान भा हा? अरे टिकट मिला है यार, कहते जब चुनाव चिन्ह मिल जाए बताउब। अरे यार परेशान कइ दीन हा, सब गलत मलत बोल जावत ही। चल सुखवा हियाँ, चल सारे जल्दी। अरे बनवारी भैया, चिंता मत करिए, वोट तुम्ही को देंगे, कि नहीं रामदीन? वोट तुम्हें ही दिया जाएगा भैया, चिंता मत करो। अरे भैया, कोशिश करते रहो, जीत तो तुम्हारी होगी। अरे तुम लोग पहले ध्यान से इनकी बातों को सुनो तो। अरे, इनसे अच्छा कोई प्रत्याशी मिलेगा नहीं तुम्हें। ये बहुत काम करेंगे। हमारे यहाँ से एक बार विधायक रह चुके हैं, बहुत अच्छा काम किए हैं। हर चौराहे पे लाइट, पुलिया और सड़क, बिजली, पानी, सबकी व्यवस्था किए हैं। इन्हें वोट दोगे तो फायदे में रहोगे। अरे लल्लू भैया, चला हो हियाँ से, ऐसा एक कपार खाई ली है। ये है चुनाव वाले, अबे बहुत गोड़ धरी हैं। जब जीत जइहैं दोबारा देखाए न पड़िहैं। चला, चला हियाँ से। अरे भैया सुना हो, अरे वोटवा देहा हमहिन का। अरे बनवारी पांड़े नाम बा हमार। याद रखे रहा, चुनाव चिन्ह मिले तुरंत आइके बताऊ।